सोए जाए हमार बाबू, हमार बाबू सोए जाए। अपने लइकवा के लाव हम लोरी गाय के सुना दी, हमार बबुआ सोए जाए। अरे ना रो पुतऊ हमार, ना रो, हमार लड़का सोए जाए। लागत है आज हमार लड़कवा नजरियान है, नाई सोवत है, बहुत रोवत है, हम का करी? अरे ना रो पुतवा हमार, ला अपन लड़का के लोरी गाय के सुना दी, हमार लड़कवा सोए जाए। बहुत रोवत है बहिनी, का करी, इतना सुंदर मुंदर हमार लड़का है, सभे नजराए देत ही, खेलावत ही। तब एक तब हमार रस्ता में घर है, जे कोई आवत है तो हमरे लड़कवे खेलावे लागत है, नजरियाए जात है बहिनी, का करी? हमरे 12 साल पर हमरे बेटवा भय है, बहुत लाड़ प्यार से अपने बेटवा के हम पालित है। हाँ, बहुत मोहाइत है बहिनी। हमार लड़का रोत है, हमार जियरा निकरा जात है, लेकिन अब का करी? ला अपने लड़का के लोरी गाय के सुनाई दी, हमार लड़का सोए जाए। अभी हम खाना नाई खान है, अपने लड़का के सोवावे में बाझी हन, सोए जात तो ठीक रहत। ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, लाला करे तमाशा। का करी बहिनी, तो रुकतो नाई है। अब हम का करी, लोरी गाई थे तबहू नाई सुनत है। सोए जा हमार पुतवा, सोए जा, मम्मा का परेशान ना करो हमार बच्चा, सोए जाओ। भैया के मौसी आवत ही, खोखरू बतासा लावत ही, भैया हमर खात हैं, रुआवत नाई है। भैया रे दूर खियलाई न जायउ, तोहरे पौआ मा लगी जइहीं धूर, लाई के रुमलिया झारब धूर। अब बहिनी लागत है कि हमार लड़कवा सोई गा है। ला तनी भर हमरो अखिया लाग जाए, तहीं सोई जाए, तब जाई खाई वाई माजी धोई। हाँ, नहीं तो लड़का के पीछे परेशान रही थे, नाई सोवत रहे। बहुत लोरी वोरी गायन है, तब जाके सोइन हमार बच्चा। तनी भर हम अखिया ढपके सोई जाई 2 मिनट, तब फिर उठी, तब काम धंधा करी। अरे हे देखो, मटकी तो सोवत ही, लड़कवा एकर बड़ा सुंदर है। ला उठाई ली हाली सिनी, अब लेके भाग जाई। यह मौका बहुत अच्छा है। एकर लड़का हम कई दिन से ताड़ित हन, नाई पावत रहन, आज मिल गा जाई के। लाव हाली लेके चला जाई, मटकी सोवत ही, जान ना पाई। 12 साल पर एके लड़का पैदा भय है, लेकर चला जाब तब बहुत रोई, बहुत मजा आई। आराम से उठाई कि जान ना पावे, लड़कवा जागे ना, ने चिल्लाए लागी लड़कवा तो मोटकी तुरंते उठ परी। लाव अब हाली लेके भाग जाई ठैना से, ने पकड़ जावे। अबहीं ऊपरै लड़कवा कहीं बड़ेरी के ऊपर कई दिने देवाली पइहाँ, अब अठइन से हम भाग जाई, मोटका हेरिहैं आपन हेरा करिहैं। अब अठइन से हम भाग जाई और हम का करब, साधु महात्मा होई तो हम लड़का लेके का करब? बस हम लुकवाए देने के परेशान हुए हियरे। अब हम जाइत हन अठइन से। अरे बहिनी, हमार लड़का है, लेके सूती रहन। अरे बहिनी दादा, ई खटिया लड़कवा लेके सूती रहन, हमार लड़कवा कहाँ चला गए बहिनी दादा? हाय रे हमार, 12 साल पर हमरे बेटवा पैदा भए, अब हमें लेके यहीं सूत गए बाहर, वही हमार लड़कवा की जानी कहाँ चला गए। हाय रे हमार बहिनी, अब का हुई? तनिक भर आँखिया न लागल हो, ललन मोरे चल गइल ना हो। तनिक भर आँखिया न लागल, ललन मोरे चल गइल हो। हमार लड़कवा कहाँ चला गए? अरे बहिनी, कहाँ जाई रे? अरे दादा, तनिक भर आँखिया न लागल, ललन मोरे चल गइल ना हो। तनिक भर आँखिया न लागल, ललन मोरे चल गइल ना हो। तनिक भर आँखिया न लागल, ललन मोर चल गइल हो। तनिक भर आँखिया न लागल, ललन मोर चल गइल हो। हमार पुतवा कहाँ चला गए बहिनी? कहाँ जाई रे? ई लेके सुते रहन, कहाँ चला गए हमार बाबू? अरे बड़की जिज्जी, काहे रोत हियो? बहुत परेशान लागत हियो, का होइ गे बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, का करे, हम ही अपन लड़कवा लइके सूती रहेन हमार लड़कवा, पता नहीं के लइके चला गए, कहूँ मिलते ना है। अब हम का करी बहिनी? अरे बड़की जिज्जी, कौन मेर सोई लड़का लइके, लड़का तोहार कहाँ चला गए, नाई जान पायु। अबहीं 6 महीना के बेटवा है, चलिउ नाई पावत है, कहाँ लइके के चला गवा? बताओ, अतना दिन के बाद में तोहरे 12 साल के बाद में लड़का पैदा भए, तो वहू के जाने के उठाए लेके बड़की जिज्जी, तो कौन मेर सोई नाई जान पायु। अरे ललका बहिनी, का करी, हम ही लेके सूते रहे, रोत बहुत रहा हमार लड़कवा, गर्मियान रहा, तो ही बहरवा खटिया लेके लेट गयन, हम सोई गयन, हमार लड़कवा के जाने के उठाए ले गए बहिनी, हम का करी, 12 साल पर भगवान हमें औलाद दीन, तो के जाने के उठाए ले गा। अरे बड़की जिज्जी, जाओ देखो पिछोरा छोरा कोई लेके गए, खेलावत ना होता है लड़कवा, इतना सुंदर है, सबे खेलावे खातिर उठाए लेत है। जाओ हेर वरी आओ, टोला मोहल्ला में पूछ आओ सबके खिया। हाँ ललका बहिनी, जाई थे सबके खिया पूछे अइबे, देखे कोई खेलावत तो ना हुए। का करी बहिनी, हमार लड़का कोई उठाए ले गए, जाई थे हेरे लड़का कहीं, कहूँ कोई जानत होए तो कमेंट में बतायो भैया बाबू। बताओ बहिनी, 12 साल पन बड़की जिज्जी के लड़का पैदा भए तो वहू के जाने के उठाए लेगा, बड़ी दुख के बात है। अब का हुई, ना मिली तो बड़की जिज्जी कैसे जीबे, रोए रोए तो अपन जान प्राण त्याग दिहे। अब का कीन जाए? अरे बहिनी ललका, पूरा गाँव हेरियन, कहूँ नाय पायन, कोई नाय बतावत, अब हम का करी बड़की जी बहिनी? अरे हमार बच्चा कोई बताई दियो ललका बहिनी, अब हम का करी? अरे बड़की जिज्जी, परेशान न हो, अब उन्हीं ऊपर वालू दुखा डाले नहीं भगवान, तो उन्हीं कटिहैं, परेशान न हो। तहार लड़का जे लेके गवा हुई जे दिहैं, रोवो ना बड़की जिज्जी, परेशान न हो। अरे बड़की जिज्जी, अरे तोहार लड़कवा वह देखो देवलिया में लेटावा है। अरे रे हमार मैया, मने हुआँ कैसे पहुँच गई बड़की जिज्जी? अरे हमार बहिनी, हमार लड़कवा हुआँ कैसे चला गए? अरे हमार लाल, हियाँ आओ बच्चा हमार, तू कैसे हुआँ चला गया हमार पुतवा? अरे हमार बच्चा, तू हुआँ कहाँ चला गए? और हमार तो जनवा निकरा जात रहा। अरे हमार बहिनी मिल गए, हमार लड़का बहुत नीक है। भैया बहिनी बाबू, बड़की जिज्जी के लड़का मिल गए वापस। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। आप लोग कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसा रहा, ठीक है? बड़की जिज्जी के 12 साल पर लड़का पैदा भए है, अगर ना मिले तो बड़की जिज्जी के दिल पर का गुजरत, आप लोग कमेंट में जरूर बताना, ठीक है?